करउ मन ना कहत बाटे, एको मोबाइले सोबाइले ना, ना का बताई, टाइम पास होए, दिमाग खराब होइ गए बाटे एकदम से। एक तो काम करत करत एकदम दिमाग चक्करात बाटे। तनी सुहताई ली, ओकर बाद धान ढोब आराम से। का बुढ़ऊ, जब देखा तब मुँह उठा के चल देत है। मने हम तोहसे प्यार करी थी दुल्हनिया, बता हम अउबो ना करी? प्यार ना सब करत है तू। का करी? करेला आए हैं। तो का करी तोरे लिए, कहो? आज तक हमार कौनो फरमाइश पूर किहे है, जौन प्यारे करबा? अरे पगली, कौन फरमाइश? बोल तो हम अपन जान तोका दई दी। जान ना चाही हमका केहू, ठीक बा? पापिन दोखिन ना होई, हमका केहू जान ना चाही। अरे तो तोका जान ना चाही तो का चाही? एक दाँव तोसे कंगन माँगे रहे सोने के, उहो ना देहा हमका। हाँ। कहा, "2 साल रुक जा पतोहू, धान ओन बेच देब, ओकरे बाद तब ले आउब।" आएँ? तबो ना देहा, तबो 2 साल वेट किहे। ओकरे बाद अब धीरे धीरे साल में फिर बीतत बाटे। आएँ? चला तो करेजा। गटई में के माँगे रहे, उहो ना देहा। ओकरे बाद अब इतना दिन से कहत है कि हमका जोड़ी चप्पल लाए दा, उहो ना सुने। चला ठीक है, ओकर ना देहा, कम से कम मोबाइलिया दई दे। ठीक बा, तू मोबाइल के बात कहतिया। अरे चला, हमका पलझावा ना, हम सब जाने थे। इसीलिए गुस्सा लागत, तू हमरे ऊपर विश्वास नहीं करो तू। हम तोहसे इतना प्यार करी थी, तोहसे ना हम अपने जान से ज्यादा तोहरे से ऊपर विश्वास करी थी, लेकिन तू विश्वास नहीं कर तू। घंटा विश्वास करत है, कुछ विश्वास नहीं करत। तोहके मोबाइल चाहे ना, मोबाइल हम लेता हूँ जाए जैसन। तू सिर्फ विश्वास करा करा। खाली बतिया के टाइम हो, चला इहाँ मुँह उठाई के। अगर केहू देख ली समऊ का, हमरो लात पगली, अपने खुद से ज्यादा तोरे ऊपर विश्वास करी थी, इतना प्यार करी, थोड़ा विश्वास। देखा, प्यार करत हो ना, तो भरोसा भी रखा करा। बड़ा भरोसा, केथा भरोसा रखी? जब कुछ मिले तबे भरोसा रखब। आ जैसे कह दूँ मुँह का ही बतावा, हम माँगी तुन तू देत हूँ? का देत है? चुम्मा और का? हाँ, तू चुम्मा दिया हो एको दाई? करम ना करता चुम्मा ले ले। तो एको दाई चुम्मा दा, तोहके मोबाइल पगली का कहतिया? कह दे तो पूरा दुकान उठाए लेता है मोबाइल के। चला बुढ़ऊ, हमसे हौका ना ठीक बाटे। एक ठे मोबाइल तो इतना दिन से निकलता ही नहीं ना। चला हाँ, हमरे ताई दुकान लूटे पड़का आए हन। चलन जाए हियाँ से। अरे तो कह दे तो अपन दिल निकाल के दे दे पगली, दुकान के का बात करत है? हाँ, देहे हाँ दिल। तो ई बता, एक बात बोली? हाँ। कहते चुम्मा दे देना, हम चला जाई। हाँ, तू चला जा, हम देब ना। एक मोबाइल कहता हूँ ना, कसम से कहत ही, हमरे दादा के पुरखा, पुरखा का पुरखा मर जाए, जो झूठ बोली, तोके अगर मोबाइल न लाई के दे दे, अब की करी संझा तलक, तो तू हमार गजोधर काका नाम नहीं। हाँ, तो हमरे पर विश्वास कर। देखा था, गर्लफ्रेंड अपने बॉयफ्रेंड के ताई मर मिटक ताई तैयार बा। तो हम नहीं मरी थी। बेच के आईफोन देत बा। एक मुर्गा बाटे, किडनी बहुत दूर के बात है, ओकर चौरो बेचे चल ठीक बा, दुनिया अपन किडनी बेच के देता है, हम आज से ना अपन दिल निकाल के बेच के देब तोका। देहे यहाँ दिल, चला अब हौका ना हमरे सामने। और सुना, तू हमका चुम्मा दे दे, हम देई। हमका धान धोए के देर होत बा, हम जात ही सुताए बैठे। मने चुम्मा ना देबू, इसलिए कहबू मोबाइल नहीं देता, ऊ नहीं देते। अरे जब चुम्मा देबू तबे तो देई। हाँ? जब कुछ देबे ना करबू तो का करी? जहिया लायक हमका हमरे हाथे पे मोबाइल धर देबा, ओही दिन तोसे दिन रात बात करब, जौन कहबा तौन करब, ठीक बा? अबे मेरे पास टाइम नहीं है। चला ठीक बा, जब ये कहा ना, तो तोहके मोहलिए दे दी, तब देखी का का देत हू हमका। होई के बा जब से घरे में आही, पता ना काम से कबो हमका फुर्सत मिले कि ना मिले, कि जिंदगी में हमका इसे कामेन करे बदा बाटे। फिर चला आया तू मुँह उठाई के, कहा थी चला जाया हमरे आँखी सोझा से। मतलब करेजा तनी तनी बात में ना गुस्सा आवा करा, तू गुस्साए जात हू ना तो हमार दिला रोवे मन करत है। तो रोते ना जाओ एक कोने में बैठ के। अच्छा करेजा, देखा गुस्सा न, हमार सोना हो, हमार हीरा हो, गुस्सा न। या देखा तोहरे खातिर मोबाइल लेता है ना, तोसे कितना हम प्यार करी थी, बताओ, मोबाइल लेता है। कहाँ से लेके आया है? का, हमार पहले वाली मोलिया रही ना, उहे वाली लाए। रखे रहे तबो ना देत रहे। नहीं, हम बताई, अपने दादी के देहे, मतलब अपने माई के देहे रहे ना, तो उहे देखत रही। अच्छा। हाँ, तो इसलिए हमके जब तक देखे, और जब पुक हो जाए ना, तो लेता हूँ, पुक होइए, तो लेता है। ना देबो ना करते मोबाइलियो हमका तू, मतलब पुक हो तो ना देत, तब वो खरीद के दे, ठीक बा? इतना हम तोसे प्यार करी, अब भी तोका भरोसा नहीं है। हमका पूरा भरोसा बाटे। ते अब चुम्मा देना। अबे हियाँ ना आए। तो कब देबू? अबे हमरे सब वहाँ घरा में ना, जानत है, हम धान ढोए के लायक धई दे। मतलब अबे तो कहत रहू, अबे तो कहत रहू, मतलब सबरो कि तू हमका मोबाइल ले तो तोके चुम्मा दिए। अब अरे लेता चुम्मा ना, पता ना का का तोका देब, लेकिन थोड़ा सबर कर। हमरे सबर नहीं होता करेजा, ठीक बात, तू देबू कि ना चुम्मा? देबै। तो दा ना। एक बात बोली, खट्टा खट्टा लगा, एक दाएं और दा ना, मीठा लागी। अरे खट्टा ना, खट्टा मीठा दोनों मिक्स कर दीन। एक बार बोली। बड़ा मीठा लागे। अगर केहू देख लीस ना, मीठा मीठा कूच देत होगा। ठीक बा, जाई? जा। ठीक बा, लेकिन तोका जाई छोड़े मने नहीं कहता कि चला जाई। हाँ, अब जा ना। देख लिहू। हाँ, देख। नंबर सेव कर लिहू। हाँ, सब सेव कर ले। ठीक बा, चली? जा। बाय। जा, बाय। अब हमार मौजे मौज बा। अब चलती और आराम से ओलर के देखा मोबाइल, बहुत काम कइले, अब एको पैसा काम वाम ना करब, लेकिन एक काम करते ही लुकवा के रखे रहब ना, अगर आदमी देख ले केहू ना, फिर हमका कुछबो करे। यहीं रखे रहब, तो देखबो ना करे। लेकिन ये साला कर क्या रहा है यहाँ पे? केहू आउत नाहीं रहा। कहाँ गई मोबाइलिया भैया? हाँ यार, कहत तो है आउब, हम जरूर आउब। तू कहत दिहत ना, तब आउब जरूर। हाँ, ठीक है, पक्का। अब हम घरे पहुँच जाते, फिर तोका फोन करती हैं। लेकिन ये साला कर क्या रहा है? मोबाइलिया हमार कहाँ छोड़ा था तू? देखाई देबू भैया, ई फोटो केकर लगी बा? ई तो बाबू का काई? हाँ, हाँ, हमरे बाबू के। बाबू भैया तार केकर लगी फोटो बताओ? केस तू हमार बाबू है ना समझत है? फोटोया केकर लगी? ई मोबाइल हमार आटे, कैसे तोहार फोटो लागे एमा फिर? तै चोट्टिन यहाँ। हम कौन चोट्टिन? ते हमार मोबाइल चोरा लिया, अब हम उठाते ही देखते हमार मोबाइल नहीं ने। ज्यादा बोले ना, मुँह में ताला लगा ले, ठीक बा? बहुत ज्यादा बोलते हैं। हमार अटे। जरूर तोहार अटे। फोटो देख। ई तोहार फोटुआ? तब केकर आई? ते बाप के का? लेकिन ये तो हमार दहेज के मोबाइल। हो, जैसे हम बतलाई थे, वो दिहिस है। कैसे बतिया तू? हमार बाबू दिहिन है। का बाबू दिहिन है? हाँ। बाबू फोन लगाओ। अरे, एक बार प्रधान से बुलाओ, चल, फैसला हुई हो अब। हेलो। हाँ बाबू, तनी अउबा घरा? नाही, पेड़वा के लगावा। प्रधान किहाँ बुलाओ। अच्छा, चला ठीक बा, प्रधान किहाँ आवा। बतावा, चोट्टिनिया। ठीक बा, रखा। जल्दी आवा। चलावत यहाँ तू, चला। चला प्रधान किहाँ चला। आवा, तू ही फैसला होए। हाँ, चला ठीक है, देखित के का आटा। चलिए भैया, तैयार हो गया, चलती है प्रतापगढ़ तहसील में। और प्रधान बेटवा, का हाल चाल बा हो? ठीक है, ठीक है, गजोधर, का हाल है? अरे बढ़िया है, जैसे ऊपर वाले की दुआ है वैसे जिया तही। मजा मजा है। तब का करत है आजकल? बस तहसील तैयार रहे। अच्छा, हाँ, तो छोड़ दे, ठीक बा। क्यों बैठा? का बैठी? हम बैठी ना बड़क का भा? बैठा? क्या हुआ? प्रधान, ई मोबाइल हमार अटै। जरूर तहारे आटा। के दे रहा है का? सही सही बाबू बताए, मोबाइल केका आटा? केकर आई मोबाइल? खोखा ना बुढ़ाऊ, जल्दी बतावा केका आई। बता। हमारे, हमारे, बतावा। मोबाइलिया? हाँ। तोहार आटे। एके देहे रे थोड़ा बात करे खातिर। तो हमके बात कर चोराई के? नहीं। रुका, हम 100 नंबर बुलावा ताही। अरे सारे, 100 नंबर काहे बुलावा? रुक जा भाई, पहले समझ लिया। प्रधान, इनका थोड़ा समझावा। ठीक है, बताओ अपन बात। मोबाइल मिल गई और आज के बाद हमरे दुआरे तोहार टांग दिखाई गई, टांग तोड़ दे, जान लिया। अरे का बताई इनका, जाए दे चुट्टिनिया के। सारे अपने बाप का भगोबा। तोहार बाप है तुम्हार? का? तू राजू, अब देखा प्रधान, जेकरे लिए नेकी करा, ओका बदी लागत। अरे, उनका मोबाइल चोरा लिया पे नेकी के यार। ना, ठीक बस, सारा रिश्ता खत्म हो गया। करेजा, करेजा तोहर तेल ले गई। ना, आज के बाद अगर हमें गोड़ देख, दुआरे पे गया ना, गोड़ काट ले। अरे, तू छोड़ के चली जाबू तो कैसे जियब रे पगली? और का करी यार, ना उधर राजू, ये मोबाइल उबाइल चोरा के देता हो का? अरे नहीं हो प्रधान जी, इस बात आते। हाँ। जौन ई बाटे में दुल्हनिया ना, हाँ। तो कहे, "बाबू, थोड़ा बात कराई दा।" इसीलिए हमरे पास फोनवा, तुहूँ जानत, हमरे पास अरे, तो बताई दे होते सुनबा, हमरे लड़का के फोनवा रखा रहन, तो हम लेत आए, हम कहे, "ला दुल्हनिया बतिया कइ ले, तब तक हम आवत हई।" तो उहे हमार लड़कवा हेरेस, तो उहे लागत ओकर चोट्टिन बनाई दे, तबे उ आई के हमका बोलत अरे, जब उनका मोबाइल न मिले तो चोट्टिन न बनाई है, छटपटा घेरा तहाँ बेचारू। लेकिन जाए दे प्रधान, छोड़ा, लेकिन हम सोचते यार, छोड़ के हमका चली गई, अब कैसन जियब ओकरे बिना, चुम्मा के दी हमका। का कहत है? हाँ, कुछ नहीं, मतलब कि जाए दा, अभी नहीं, कुछ तो कहा है। ई कहत ही कि अब करबे न करब अइसन गलती। ठीक बाटे, हम जात ही यहाँ प्रधान। चला। लठियो हमार गिर जात है, एक तो लाठी बिना चलल नहीं बहुत गलती किहे आज गया। अच्छा भैया प्रधान, कोई बात नहीं, गलत कैसे नहीं हो जात? पहली बार छोड़ देते हैं। हाँ, ठीक बात है। गजब, गजब, हाँ। आशिकी के चक्कर में मोबाइले चोराइ लियत हैं बेटवा के। वाह रे बुढ़ऊ, यस गजोधर के सहूर हम ना जानत रहे कबो। जा, मारा धिक्कार है जिंदगी के।